बबुआ, जा घर वर सफाई ले, तोरे बियाहे का आवत हैं। ठीक बा बाबूजी, हम जात हैं घर वर सफा के बिस्कुट उस्कुट ले आवत हैं। जा। बाबूजी कहले हैं घर वर सफा ले, हमार शादी देखे आवत हैं। अब हमरो शादी वादी हुई जी। बाबूजी, घर वर सफा लेनी, पैसा दे जा, बिस्कुट लावे के बा। ले बबुआ, बिस्कुट ले आ। बस। हाँ, ई ला बाबूजी, बिस्कुट ले आइनी। ले बेटवा, इतना ले जा, घरे रख दे और नवा कपड़ा पहन के आए जी। ठीक है बाबूजी। ठीक। बाबूजी कहले हैं नवा नवा कपड़ा पहन ला, तहार बियाह देखा दे। आओ। बाबूजी, कपड़ा उपड़ा पहन लेनी, देखी कैसा लागत है? बहुत अच्छा लागत है बबुआ। हाँ बाबूजी। वो तोरा बहिनिया के बियाह करे के रहा ना, तो हाँ। चला जाए एक यहाँ बढ़िया नातेदारी है, चला कह आवा जाए। चला देखा बाबूजी, जाए। देख के आवा जाए। चला साइकिलिया उठाए ला, चला। बउआ, आराम से चलइहा, गिरा ना दिहा, चला। अरे डरा ना। अभी नातेदार अभी ना आइल बा, पता नहीं कहाँ रह गई, कितना देर हो गया। बउआ, ओ लड़का खड़ा है, चलो पूछ लिया जाए कि राम खिलावन का घर कौन है। चला। ए बउआ, सुन ना। ए बउआ। हाँ, बोल। ए बउआ, दिमाग खराब बा का? इन्हें आवा। बोलो। इन्हें आवा बउआ। राम खिलावन के घर किधर बा? यह बाटे। यह है बउआ? हाँ। चल भैया, यही घर है। देखा जा, घरा कोई है कि ना? कोई है घर वाले? कोई है भैया? ठीक है। बैठा हुआ, बैठा। अरे दाम, खेत ओत कौन मेर है? ठीक बाबू। कतना खेत ओत बा? 200 बीघा। 200 बीघा यानी कि 20 एकड़ बा? हाँ। तो का करेला खेती ओती में? गन्ना बोइला, गोहूँ, धान। तो गन्ना उन्ना कट गइल? हाँ, कट गइल गन्ना। पेड़ी तो खतम हो गइल होई? हाँ, पेड़ी खतम हो गइल। नवा काटत बाड़े? हाँ, नवा काटत बा। तो बउआ, बउआ कहाँ है तहार? घरे है, बुला दी? नहीं, अभी रुका, तनी बातचीत कर लिया जाए, तब बुलावा। ठीक है। कर साइकिल बा, लागत है नातेदार आ गइले हमार शादी देखे खातिर। बंद। बबुआ, आके नातेदार का पैर वैर छू ले। गोर लागत है बाबूजी। खुश रहा बबुआ। गोर लागत है भैया। खुश रहा, खुश रहा। पानी वानी दे आ। ठीक है बाबूजी। ठीक। आए ले बाबूजी। रख दे बबुआ, पनिया भुइयां में रख दे। ले बबुआ, पानी पी। तुहूँ पिया। पिया, पिया तू। ठीक है, पिया पानी। ले बबुआ, पनिया पी ले। बोल। ला बबुआ, ले जा, रख दे। ला। बबुआ, बिस्कुट ले जा, खा लिया। ठीक बाबूजी। बबुआ, लड़का कैसे रहे? बाबूजी, लड़का तो बढ़िया रहे, मगर पूछ ला बाबूजी से। बाबूजी, लेन देन के बात कइला। ठीक है बबुआ, कर है। तो नातेदार, का मांग वांग है? बबुआ से पूछ ला, उसका मर्जी जो मांगे। ठीक बा, देखा तानी बबुआ के का मांग है। हाँ बाबूजी। पूछ लइकवा से का मांग वांग है। तो बबुआ, मांग वांग कहाँ का है? हमरे बाबूजी के 20 एकड़ जमीन बा और हमरा सेकंड हैंड साइकिल चाहिए, तो एक ठो रेडियो। ठीक है बबुआ, मिली तोहरा के, जा घरे चले जा। क्या नातेदार, तहार लड़का पसंद आई, अब हम चला तानी। ठीक है नातेदार। चला फिर। चल। ठीक है बबुआ, जा। गोर लगा तनी बाबूजी। खुश रहा बबुआ। ला पैसा वैसा ले ला। जइहा समोसा वमोसा खा लिहा। ठीक है। चला तानी नातेदार। चला। ठीक।